एक ठी लड़किया सार बा, पता नाहीं कहाँ बा, दुनिया काम पड़ा बाटे, एक्को काम करत नाहीं सारू। बात तो सही है। अभी मजा आएगा ना भिड़ू। का रे? हे लड़के! का रे सरवा, बेटा मैं बतक सोवत है? सही है। उहर पानी पाए धान भरे के बा, घरे कुल काम परब बे, तै सोवत है रे। हे भगवान, क्या जुल्म है। भैंसी कोट डारे के बा, दुआर बटोरे के बा, चरी काटे के बा, ई सार सुनत ना देखत है। क्या बात है सर? ये सार ना सुने। ए लड़के, ए, उठ सारे। का बा चाचा? तू सरवा मैं बतक सोवत है, दुनिया काम घरे के परा बाटे, कैसे काम हो कुली? बात तो सही है। चाचा, हम रतिये में जाग गई, हमका सोवे दे। बात तो का कह रतिया बे? दुनिया भर के चोर फैले हन, ना जानता, चोर रखावत रहे। सरऊ चोर रखावत हा, ओहर गए देखे जोन्हरी जितनी रही कुल लीलगाय खाइ लेन, और तू चोर रखावत हा। तो हम चोर रखावत है, इन्हें खेत थोड़ो रखावत रहे। पागल से यार, 10 बजे तक सोवत हा, चोर रखावत हा। अहो राजू काका, का करे, ओका मारत है? राजू देखत हा, 10 बजे तक सोवत हा, दुनिया काम पर आवे। बात तो सही है। कहो राजू, सारी रतिये उ जाग के चोर रखावत बे, ये समय कितना चोर फैलिया है, एका ना जानता है। ना जानता भाई, का रखाए? गए देखे जोन्हरी खेत में कुल लीलगाय खाई ले गया है, कहा हम चोर रखावत है। उ जोन्हरी ना रखावत राजू, ये समय लीलगाय से ओतनी डर ना है काका, जितनी डर चोरे बे। ये समय चोरे डर बे। बात तो सही है। ओका दिन में सोवाई दे, रात के चोर रखाए। हो गई जी।